अच्छा मोटका, बरदेखू बन के आइन तहार दादा, हमरे थोड़ी ना गर्ज रहा है कि हमसे बियाह कइ लियो। हाँ, 70 फेर जी गर्ज कहा है, तब तहार दादा, हाँ, रोए गाय का बियाहवा कइ के गइन, हमरे नाई गर्ज रहा। हाँ, दुलहिन देखे में छछुन्नर, दुल्हा हीरो चाहिए। दुलहिन देखे में छछुन्नर, दुल्हा हीरो चाहिए। साला ऊपर से इनको सरकारी नौकरी चाहिए, साला ऊपर से इनको सरकारी नौकरी चाहिए। अच्छा, हम छछुन्नर है का? हमरे दादा कुल गर्जिया नाई रहा है। अगर हम नाई पसंद होतन तो ऐसा बियाहवा होइ जाते हैं? का हो बड़के दादा, मर्दवा नहीं कि तू तो हमेशा जब देखो तब तू हमरे बड़की अम्मा से झगड़वे करत रह जात है। समझावत समझावत हम हार जाइत है, लेकिन बड़के दादा तोहरे आदत में कौनो सुधार नाई आवत बा। ई देख ला, आरी बगली, हैं? ताक झांक कइला कि के कैसे रहत है, हैं? बूढ़ बुजुर्ग कैसन रहत है, लेकिन तू मर्दवा सुधर नाई जाबा। हाँ, यार आपन दिल तकलीफ रहे, आई से मूड आपन फ्रेश करे, तो तू जोन है अपने लेके बैठ जात है, झगड़ा कल्ला करत रहत है, जहाँ देखा तहाँ करकट। हाँ, घरे रही तो सारे को वह दिमाग डिस्टर्ब रहत है, अब यह आई है तो तू डिस्टर्ब के रहत है। का बड़के दादा, अरे सुधर जा, काहे झगड़ा कल्ला करे था? ये का करी कल्लू, ऐसन तहार बड़की अम्मा हइये हैं। कहा थी दुल्हा देखे में छछुन्नर, इनको बीबी सुंदर चाहिए। बताओ हम छछुन्नर ही? अरे बड़के दादा, हाँ, आपन मुड़वा पटक ली कि आपन खोपड़िया, हाँ, बताओ कैसे तू सुधर पइबो, हाँ, कैसे तू समझ पइबो? जा ये बड़के दादा, तू रह जाबो गंवार के गंवारे। अरे भला बा, ई गाना हुए, हाँ, गाना चला बा आजकल के, तो बड़की अम्मा हुए गाना गावत रही और तू जो है समझ ले फुरे फुरे। जा ये बड़के दादा, और बड़की अम्मा तू का करे चिढ़ाई देती बड़के दादा के, हाँ? बड़के दादा चिढ़ाई देती, बड़के दादा आपा कोई देती ना अपन समझे लागत सही सही कि बड़की अम्मा ऐसे कहा तइन। बताओ बड़के दादा, घरे रही तो घर वाले तबाह किए थी और ये आई से मनान करे तो तू लेके पड़ जातो, तू तबाह कर देतो का बड़के दादा? अच्छा, तो ई बात है, ससुर पहिले ना बताओ रहा तू है। हाँ, तोहरे बड़की अम्मा कितना काव कही दिहन। इहे तो झिनकुआ का पापा, इहे तो हम कब्बे से कहत ही तुहे बतावे के सोचत ही, लेकिन तू हमार एक ना सुनत हो, आपन वाली कहे जात हो, कहे जात हो। अरे गाना रहा, इसे गुनगुनाए दिहन, हंसी मजाक कइ दिहन। अब तू हस्बैंड है, तेरे साथे इहो नहीं कह सकित भला। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, हमें देसी रोटी दे दियो, हमारी अम्मा बनाई नाई है अभी। कैसे जाओ बड़की अम्मा से मांग के खाई लियो। हाँ। कहो सलोनी, तू आज पढ़े नाई गयो? नाई बड़की अम्मा, आज नाई गएन पढ़े। अम्मा उम्मा सब खेतन चला गए, यही के नाते नाई गएन पढ़े। काहे ते रोवत है कल्लू भैया? काहे रोवत है रे कल्लू भैया? हम तो देख के रोआई लग गए। का भाई, काहे रोवत है? का बात है, काहे कल्लू भैया रोवत है? अच्छा, ई बात है। काहे रोवत है कल्लू भैया? पैंट में हग दिए हो का? ऐसन बात है ना बड़की अम्मा, जौने गोड़े से आए रहन, अब वही गोड़ दबाए के हम चला जाई। हाँ, यही में हमार भलाई बा। दादा, यह घर में एक से बढ़ के एक शैतान रहथिन, हाँ, एक से बढ़ के एक शैतान रहथिन, जेकर मुकाबला हम नाई कर सकित है। तो हमार भलाई यही में बाटे ना बड़की अम्मा कि अब हम गोड़ दबाई के हम चलता फिरी, हाँ। चला ये कल्लू, तोहार दुख दर्द यहाँ समझे वाला क्यों नाई बा, हाँ? जैसे रहो भैया, वैसे अपने हाल पे छोड़ दियो। भगवान जौन फैसला करिहैं, तौन देखा जाई। हाँ, भगवान कुछ सोचबे किहे होइहैं, का कही जा सकित है। हाँ, यहू आन, यहू सुख के चैन नाई मिला। घरे रही थे तो घर वाले तबाह किहे रहथिन। अब हमें कोनो चीज के सहारा नाई रह गए है कि का करी। हम तो अपने कामे आए रहन, अपने मतलब से, कि अब नाई रह जात बाय। अरे, 18 साल हमार होई गए है पूरा, और सुनी थे कि 18 साल पे सबके बियाह होत है। हाँ, 18वाँ हमार चले लाग, आज 18वाँ लग के 2 दिन बीती गए है। अब बताओ भैया लोग, हाँ, का करी? अब हम आए रहन आपन बियाह पूछे कि हमार बियाहवा हुआ कहूँ तय कराए दो बड़के दादा बड़की अम्मा। अब यहाँ तो देखी थे दुख दूसरे नौटंकी चालू बाटे। हाँ, चली अब घर के चली, का करी? हाँ, आगे पीछे क्यों नाई बाटे कि हमरो हाथ गोड़, जौन है प्यार मोहब्बत करे वाला क्यों रहे। हाँ, वो तो बिना मेहरारू के होए ना पाई भैया लोग। तो सोची थे कि कौनो मेहरारू मिल जात, हाँ, तब्बे हमार काम बन पाई। का हमार 18 साल उम्र होई गए है, अब रही नाई जात बाटे। ऐसे ना मोटका, हमहू जाए थे ड्यूटी पे, हाँ। ये बड़की अम्मा, बड़की अम्मा, हम कल्लू भैया से कुछ गलत बोलेन का? कल्लू भैया गुस्साई के चला गइन। हम तो यह कहन ना कि पैंट में हगे हो का? काहे तब्बे रोवत है कुल लड़के, हाँ? ये तोहरे बोले के होई ना तरीका, मने कलुआ 18 साल का होई गए, 19 साल का, उ पैंट में हगी, हाँ? ऐसन तू बात करत ही, तो उ झलझलाई जाई नहीं का, ई नाते चला गई। ओहो, देखो बड़की अम्मा, अब का होई? कल्लू भैया रिसियाई गइन। कल्लू भैया, ए कल्लू भैया, लागत है कल्लू भैया के मनावे इनके घर ही जाए परी। अरे ये महारानी, महारानी हो, अब उठ जाओ, बहुत सोई हो, उठ जाओ। अरे ये कुंभकर्ण के दीदी, कुंभकर्ण के दीदी हो, तनी उठ जाओ अब। हाँ, सुबेरे के 9 बज गए, उठ जाओ। का अम्मा सुबेरे सुबेरे चिल्लाए लागिउ, न सोइबी न सोवे देबू, हैं? बताओ अभी केतना देर भा है, केतना देर भा, यही लागे तुरंते जगावे लागू। अभी देखो तो 5 बजत होई। ये कुंभकर्ण के दीदी, 9 बजत है घड़ी कई, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई। हाँ, देवरान तहार खाना बनाए चुकी से, बेचारी अकेले कुल काम करत है, आ तू यहाँ बेड तूरो। हाँ, एक ठू हमरे बाटे, दोखी बाई, उ समझबे न करत। हाँ, उ दहिजरा पूत नहीं ते मूड़े चढ़ाए लिए बा तू है। हाँ, यही नाते नाते एक फट्टा लगावत दिमाग सही होत। बताओ, इतनी टाइम तक बहुरिया घर कई सोवत ही? अरे का होइगा अम्मा, का होइगा, काहे चिल्लात है? अच्छा, हम चिल्लात ही? मने तहार मेहरारू अभिन तक सोवत है, 9 बज गई। हाँ, ई सोवे टाइम हो? अरे, ई सोवे टाइम है, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई। हाँ, ई सोवे टाइम हो, अभी सोवत है। ऐसा ना दहिजरू पूत ना लोलवा काट लेबा, जान लिहो। हाँ, हम्मे ना कहो कुछ। हाँ, अब बियाह जब तय भा रहा तब्बे कहे रहो कि तू रानी बनाए के रखब, तुहें 10 बजे सोए के उठाई, तुहें नाश्ता देब, चाय देब, अपने हाथे से धोखा से बियाह कइहो। हाँ। ये काकी, कहाँ है वो काकी? केउ सुनते नाहीं बाटे, पता नहीं कहाँ सब घुस जात है। इतना जोर जोर से गोहराइत बाटे। ये काकी, काकी, ये ककिया। ए, का रे नतिया गाड़ा, हाँ, यही तो बा, इतना ढेला से साट लिए है, देखात नाई है का, हाँ? देखात नाई है? अरे दादी, देखात काहे नहीं बाटे, लेकिन जैसे सबके साथ सूंघा बाटे, हाँ, कि बोलते नहीं, इतना जोर जोर से बुलावत रहन, तो यही मारे, हाँ। ऐसन है कलुआ, अबहिन ते चल जो, जौन गोड़ दबाए का है, हाँ, यही गोड़े से चला जाए, काहे से यहाँ होता है हंगामा। हाँ, ई जौन बाटे ना रजुआ, अपने मेहरारू के मूड़े पे चढ़ाई लिहे बाटे, हाँ, 9-9 बजे सोए के उठत है। ई बताओ, इसी उठे के टाइम हो? हाँ बूढ़ा, ऐसे बाटो कुल जगह ही बाटो हमरे बारे में, हाँ। आ या नहु दहिजरू पूत नाई बोल पउतिन कुछ, हाँ, हमार कितना बदनामी होई। अरे का हो विधाता, हमरे भाग्य में इहे कुल बनाए रहे हो, हैं? 18 साल हमार उमर होइ गई, 2 दिन आज बीत के खसक गए 18 साल में। और जौन है हम बियाहे के आपन बतकही करे आ गए रहन बड़की अम्मा के यहाँ, तो वह कहानी स्टार्ट बाटे, लड़ाई झगड़ा फौजदारी होत बा। यह आयन तो यह हाल इहे बाय। अब बताओ, यह बीचे झगड़ा कर लो, हम कैसे आपन चर्चा करी कि हमार बियाहवा जरूरी बा? अब अकेले नाई कटत बा। बताओ, हैं? भाई बहन आपे बताओ, हैं? भगवान नाई समझत हइन मजबूरी, तो आप लोग तो समझ सकत हो। अगर आप लोग समझत हो अगर मजबूरी, तो एक एक सब्सक्राइबर सब जने करो। हाँ, हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर कर दो। हाँ, भुलाओ ना, तनिको भर सब्सक्राइब करबे नहीं कर तो हमार मनोबल नहीं बढ़ पावत है। तो देखो भाई बहन, हमार बियाह कितना जरूरी होई गया, 18 साल बीतू के जात बाटे, धीरे धीरे 2 दिन लाग गए 18 साल में। और हम कैसे आपन दुख दर्द आपन व्यक्त करी? हाँ, जहाँ देखो तहाँ तमाशा बाटे, भगवानो नहीं सोच पउतिन। का हो प्रभु, कुछ हमरे बारे में सोच लो, कुछ कल्लू के बारे में सोच लो। अरे कल्लू के बियाह कराई देतो, हाँ, तो 10-5 रुपया के प्रसाद तोहे हम चढ़ाई दीत, हैं? कुछ घूस पानी ले लो, लेकिन हमार बियाहवा तय कराई दो, हाँ? घर वाले हमार बतिया तो सुने पहले राजी हुए। अरे कल्लू ससुर, तू मनाओ, तहार बियाह नाई भय बा। अगर बियाह होई गए होत ना, उ चक्की में पिसात्या तू, जैसे हम पिसात ही आज। हाँ, माई कोर से बोलत ही तो उ दहिजरो पूत कह के भोंकत ही। अब अगर एकरे तरफ से बोलत ही तो माई दहिजरो पूत कह के दौड़ावत ही। हम तो बुरा फंसन कल्लू, बुरा फंसन। अरे काका, कुछ कहो ना, हाँ, कुछ कहो ना। अरे मर्दे नहीं के मलइयो कटबो, हाँ, और ऊपर से जौन है दुनिया भर के बतकही करबो, हाँ? मेहरारू पाए बाटो, हाँ, तो बहुत जौन है ज्यादा बरियाए गए बाटो। अरे हमरे जेरा पूछो, हमरे जेरा क हाल चाल पूछो, कैसे बीतत बाय। 18 साल हमार बीत जात बाटे, आज 18वाँ लग गए है, 2 दिन में हम चलो गए, धीरे धीरे हमार 18 पूरा हो जाई, हाँ? अबहीं केउ जने बियाहे वा गौने कोनो नौवे नाई लेत है, हाँ? हम अकेले कैसे काटित बाटे, उ तो हम जानित है। बियाह करब हमार केतना जरूरी, हमरे साथे के जे 18 साल के होई गए, तेकर तेकर बियाह गौना कुल होई गए। यह तो हमार कोनो बतिये नाई सुन जात बा। जहाँ जाइत बा, बड़की अम्मा के यहाँ गएन, तो वह रगड़ घिस होत बा, झगड़ा होत बा। हाँ, यह आयन तो यह जौन है दुनिया भर के पंचायत होत बाटे। का कही जाए, हाँ? अब मेहरारू पाई गए बाटा, तो ओकर नाई महत्व समझ पावत बाटा। अरे हम नाई मेहरारू पाएन, हमरे जेरा से पूछो। ए, दहिजरे पूत नतिया गाड़ा, बियाह करिहैं, बियाह करिहैं। अब दिया एक ठो सुधर जाबो, भाग यहाँ से। कहीं गाड़ा, बियाह करिहैं, बियाह। जब बियाह किया बा, ते तंगानी तारत है। यही में अभी लड़िका ऐसे हैं, नहीं पिद्दी यस। अरे, जो पहले कमाए खाए लाग, तब बियाहवा करे, हैं? लाई मेहररुआ कहाँ रखबे? अभी अपने पिद्दी यस है। अरे, तड़ी बड़ा होई जा, सयान होई जा, तब शादी के बारे में सोच। अभी शादी के बारे में ना सोच। हाँ यार कल्लू, अभिन तहार बियाह कौन उमर है भाई? बियाह बियाह किहे हो, तरसत हो बियाह बिना। एकदम मेहरारू आइ जाई, अकल ठिकाने लग जाई। हाँ, जौन आरती भजन भगवान के करत हो ना, उ मेहरारू करे के परी, तब मेहरारू शुद्ध रही। दुई अगरबत्ती सुबेरे जरइबो, आ दुई राती कई, तब्बे भइवा खुश रही, नाहीं तो नाहीं खुश रही। अच्छा, दहिजरू पूत, तब्बे तुहूँ त दुई अगरबत्ती सुलगावत हो, तब्बे कही कि काहे ई कैलाशी झुलुस गए बाय, दुई अगरबत्ती रोज सुलगावत हो या का, तब्बे एकर आदतिया बढ़ि गए, तब्बे। अइसन है ना, तोहरे लोग दुनिया भर के परपंच ना करो, हाँ। कल्लू के दुख दर्द केउ नाहीं सुने वाला बाटे, तो तोहरे ही लोग कहाँ सुन पइबो? हाँ, दुनिया भर के परपंच ना करो, हम जाइत बाटे, हाँ, हम्मे अपने हाल पे छोड़ दियो, जैसे बीतत बाटे वैसे बीती। भगवान जौन लिखे होइहैं हमरे भाग्य में, उहे होई, ओका केउ टारी नाहीं पाई। का करब हम मनई के तेल लगाई के? हाँ, जब भगवाने नाहीं सुनत हइन हमार। हाँ, भगवान जी से कहे रहे कि 10-5 रुपया के प्रसादो चढ़ाई देब, भगवान जी हमार मदद कइ देते हो। 18 साल हमार उमर होत जात बाटे, 2 दिन 18 साल में चलो गए, लेकिन भगवान हमार सुन नाहीं पावत हइन। ठीक बाटे, हाँ, चलित बाटे, दुनिया भर के परपंच तोहरे लोग सुनाई दिहो। हाँ, केउ जने मदद नाहीं कर पावत हो, अपना तो बियाह कइ के फिट है, और हमें कहा था लड़िका है। अरे लड़िका से थोड़ो होत है, हाँ, मना से, मन से बियाह होत है। हाँ, हमार मना तो बड़ा होइ गए है, हाँ, शरीर ये थोड़ो होत है, दिमगवा तो बड़ा होइ गए बाटे। और केहू भरोसे थोड़ो मेहरारू लावे कहित है, अरे अपने भरोसे लेके आई। हाँ, मेहरारू आई तो ओकर जिम्मेदारी हमरे तो रही, हम ही तो कमाए धमाए के हम जौन है मेहरारू के अपने रखब, खियाई पियाई, तो हमें दे दी का? हाँ, अरे घर के बड़ा बुजुर्ग सब जने रहो, तब हम सोचन कि जौन है चलो भाई कहि दी कि हमार बियाह वाह कराई दे, हाँ, हमरो दुई रोटी का ठिकाना होइ जाए। लेकिन तोहरे लोग है मतलबी स्वार्थी है, हाँ, सोचत है कि कलुआ बियाह होइ जाई, घर गृहस्थी बस जाई, हाँ, तो कलुआ अपने में व्यस्त होइ जाई, तो कैसे हम कलुआ से कोनो काम लेब? हाँ, जब होई तब कहबा आटा पिसाई दा, हमार सब्जी ले आवा, हमार फलाने के लेके चले जा नैहरे, धमाके लेके चला जा, हो ये वह, हाँ, और हमार काम आ जाता तो दुनिया भर के तोहरे लोग के परपंच आइ गए। तोहरे लोग चाहता कि कलुआ के बियाह ना हुए, ना लड़के बच्चे हुए, कलुआ के कुल धन दौलत कुल हड़प ली, इहे तोहरे लोग के मन में बाटे। हम कुल अब समझित बाटे, कुल बूझित बाटे। हाँ, तोहरे लोग ड्रामा हमरे सामने किहो झगड़ा कल्ला करे के, हमने देख लिए बाटे। तोहरे लोग के ला के कलुआ एक बियाह के बात करी अपने, तो तोहरे लोग दुनिया भर के परपंच कइ दिए हो, झूठे फूर झगड़ा करत है हमरे सामने। साला हम ये झूठे अइबे किहन, हाँ, ये हम ना हिक नहीं रहा। हाँ, चलो कल्लू, हाँ, अपन पैर आगे आगे करो, हाँ, ये घरे ठिकाना नहीं लाग सकत है हमार। हम लाख छुपाएं प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। ये लागत बा भाई बहिन हमार काम होइ जाई। हाँ, जौन भगवान जी के घुसवा दिए कहे ना 10 रुपया के प्रसाद चढ़ावे का, लागत बा भगवान जी पिघल गइन। हाँ, यह लागत बा काम बन जाई। हाँ, ये रिंकिया ना ये समय मस्ती में चढ़ी बाटे और रिंकिया हमार दुख दर्द जरूर समझ ली। हाँ, अब्बा ये से बतियाई थे ना, और हमरे घर वालन के जरूर पटाई ली। हाँ, घर वालन के राजी कइ दी। हाँ, काहे से आजकल के ये नए जमाने के बच्चे हैं सब। हाँ, तो ये सब समझिए हमार दुख दर्द। हाँ, पुरने सारे तो समझबे नहीं करती कुछ। हाँ, आपन काम बनाई ली है, आपन आपन बियाह कइ लीन। और हमरे दाई जौन है, मैं कही तू लड़िका बाटे हो, बताओ। हाँ, भाई बहन हम लड़िका है ना, इतना ज्यादा हम जौन है परिपक्व होइ गए हैं ना, और हम लड़िका सब बूझ लिए बाटे। इतना समझदार हम बाटेन, हाँ? बताओ भाई बहन, हमरे समझदारी में कोनो चीज जौन है छूटा बाटे? जे कल्लू से पंगा लेते ना, तेका कल्लू अच्छे अच्छे के नंगा कइ देथिन, हाँ। लेकिन दुनिया हम समझ नहीं पावत बाटे, हाँ, कि कल्लू का है, कल्लू के अंदर टैलेंट का है, हाँ। कल्लू कितना जौन है, और का कहिया था, मचोर, नहीं, मैच्योर, हाँ, ये कहिया ले ना, तो मैच्योर कितना हम बाटेन, हाँ। अब का कही हम, हाँ, ई घर वाले नहीं समझ पावत हमरे। चलो रिंकिया से बतियाई, रिंकिया हमार कुछ काम कइ सकत ही। ये रिंकी, रिंकी, का करत हिउ? ये तू अकेले का बैठी हू? और बड़ा बढ़िया तू गाना गावत हिउ, हाँ? हम जनते नहीं रहन, हाँ, कि तू इतना बढ़िया गाना गावत हिउ। चलो तोहार ना, ये हम एडमिशन करवाई दी, हाँ, संगीत में, और बढ़िया फर्स्ट क्लास के संगीत सिखावत हैं मास्टर, हाँ, हमार परिचित हैं गुरुजी, हाँ, जौन हम कह देब ना, तौन जौन है, वो तुरंत कह देथिन, हाँ। तो तोहार हम एडमिशन कराई लिए, तू बढ़िया सीख जाओ संगीत, और जौन है, आगे चल के बहुत काम आई, हाँ, नौकरी चाकरी भी अब संगीत से मिले लाग, हाँ। तो बढ़िया फर्स्ट क्लास के कहूँ मास्टर होइ जाबू संगीत के, हाँ, कहूँ लड़कन के पढ़ावे के साथे साथे अब जौन है सरकार संगीत उंगीत पे बहुत ध्यान दिए है, तो जौन है वह तू संगीत के मास्टर बन जाबू, हाँ। तो यह नाते चलो तोहार एडमिशन करा दी, हम तो आज सुन जान पाए, हाँ, और कब्बो बतइबो नहीं क्योंकि हम इतना नीक के गाना गाई थे, हाँ। हमें बहुत अच्छा लाग रिंकी तोहार गनवा, एक बार फिर से सुनाई दो रिंकी तो। सही कल्लू, हाँ सही, हम बहुत बढ़िया गाना गावत है ना, सिंगर बन जाबे, हाँ सही, बहुत बढ़िया गाना गाई थे हम। हाँ रिंकी, तू बहुत बढ़िया गावत हू, हाँ, बहुत बढ़िया गावत हू, हाँ। वो जौन टीवीओ में ना आवत है, रेडियो वेडियो में गनवा, वो से तनिको तू कम नाई गावत हू, हाँ, बहुत बढ़िया। अच्छा रिंकी, एक ठो बात पूछी, हम अब की जौन है अपने पसंद से मेहरारू ले आई अपने घरे, हाँ? भक। छछुन्नर कान कहाँ कई, तोहरे घर में तो तोहरे पसंद के सब्जी मिलबे नहीं करत, हाँ? तू मेहरारू कहाँ के लइबा? ये रिंकिया, तैं हमार मजाक उड़ावे लायक है, हाँ? तैं हमार मजाक उड़ाइबे? और रही बात गनवा के ना, जो तैं गनवा गाए, वो तो हम तोर मन रखे करती कह दे रहे ना। जौन कंकलिया नाई गावत ही हारमोनियम लेके, हरियन वरियन, वहू ते बदतर गावत है, हाँ। जैसे लागत है कि बांस, हाँ, बांस बाजत है, वैसे तू गावत है, हाँ। कथू लायक नहीं, कोनो करत लायक नहीं गाना, छी। हाँ, छछुंदर यस। हाँ, न देखे लायक, न लीपे लायक, सॉरी, न देखे लायक, न लीपे लायक, कथू लायक नहीं है। छी, घिना आवत है तोरे ऊपर। कल्लू, अभिन तो तू कहत रहे हम बहुत बढ़िया गाना गाई थई, हाँ? अब का तहार तनी भर उ कह दिहन, सही बात बोल दिहन, त काना रहे काना कोची जी। हे भेजरपुत हम फटाबास गाई थई, अभिन तो कहत रहो सिंगरवा खान गावत हू। हाँ, सिंगर के नमवा नाई बताए रहो, कहो रेडियोवा में आवत है, इतना सुरीली गाना गावत हू। ए दहिजरपुत मेहरारू लइहैं अपने पसंद से, हमहू देखी त तहार बियाह कैसे होई। अरे, तैं हमार मजाक उड़ावे लायक होइ गए है रे, हाँ, रिंकिया, तैं मजाक हमार उड़ा देबे। अरे, का कही, हाँ, हमरे बाप महतारी निकम्मा हैं सारे, हाँ, बाप महतारी हमारे एकदम निकम्मा हो चुके हैं, नहीं तो, हाँ, तुम जैसे, हाँ, छछुंदर हमारी मजाक नहीं उड़ा सकती थी, हाँ, बाप महतारी के जरा सा भी ख्याल नहीं है कि लड़का उनका 18 साल का हो गया है, 2 दिन बीत भी गया है, हाँ, कि उसका शादी ब्याह तय करा ले, हाँ। अच्छी सी लड़की ले आए, बहू ले आए अपना। ना तो तोहरे वार छछुंदर हमार मजाक उड़ावे लायक है ना। तोरी ना लीपे लायक ना पोते लायक, हाँ, कथू लायक ना हो, जैसे लागत है बांस बाजत है, बोल देतू तो लागत है जैसे बांस बाजत है, गाँव कौन हाल हाथ है। भाग यहाँ से, भाग, भाग, भेजो पुत। हुर, हुर, हुर। फुर, फुर, फुर। तोर ये फटीचर, हाँ? तोर घर भर फटीचर है, तो हइये है, हाँ? तोर महतरिया और बड़ी फटीचर है, तोर दादा फटीचर, हाँ? तोर भाई फटीचर, तैं फटीचर, तोर हुए वाला जौन आदमी है, वो फटीचर है, समझे? तो हम फुरके पे बक, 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 कुतिया यार। फुर, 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 फुर। तोरे वार छछुंदर का थूके तो, थू, थू, थू। दिमाग खराब कर दी साइकिल हुआ है, छछुंदर का ने कहाँ कई फटीचर। देखो भाई बहिन, हाँ, जिंदगी के हम सबसे बड़ी गलती की है ना आज। हाँ, जनी रिंकिया के लगा हम आई गए, एका देख के। एकरे छछुंदर तो हिंदुस्तान में खोजत नहीं मिली, हाँ, हाँ, ऐसे केहू से कही जात है, हाँ, ऐसे केहू से बात कही जाला, जने मेरे एक हाथी, बताओ भाई बहिन, हाँ, दू जने ही गए तो चले भरे रहा, हाँ, कुछ इज्जत पानी बचू गए, हाँ, काका के यहाँ, हाँ, और बड़की अम्मा के यहाँ, और एकरे लगे आए, तो ई तो जोन में बात कही करेला, हाँ, कि बेइज्जत कर दीस। बताओ, हाँ, एकरे छछुंदर जिंदगी में ना केहू के मिले, हाँ, जेकरे घर जाई ना, तेकर अगिए लगाई दी, हाँ, केहू सुख चैन से तो ई हरामजादी नहीं रहे दी, हाँ, एकरे वाला छछुंदर, हाँ, हाँ, बताओ हाल, हाँ, काल के बिटिया आज हमें ऐसे बोलत हिन, अच्छे अच्छे कल्लू से सलाम करत हिन, हाँ, कल्लू भाई के सब समझत है कि हाँ, कल्लू भाई से पंगा ना लियो, हाँ, जे कल्लू भाई से पंगा लेत है, तेका कल्लू भाई नंगा कर देथिन, और यन्ने तो हम बताई, हाँ, यन्ने आज के बदला हम गिन गिन के लेबे, हाँ, जे हमरे आज हमरे बियाह में नहीं काम आवत है, तेकर तो हम दुर्दशा कई देबे, ते का अपने बूझ लेबे, और इनकी तो हम जोन सबक सिखाएब ना कि समझे निहायत, हाँ, ये ना, इन्हें ना गोड़े पे ही गिरवाई दिए, तो हमार नाम कल्लू शेख नहीं। हाँ, ई बहिन, हाँ, सोझ अंगुरी से कब्बो घी निकरा है कि आजे निकरी, हाँ। उ जोन घर के पूर्वज कहे हैं ना, उ गलत नाहीं कहे हैं कि टेढ़े अंगुरी से घी निकरत है, तो हमहू कुछ ऐसा करे परी, हाँ। अब हमें कुंवारे मर जाए परी, हाँ। हम यही कूद के अब जान दे देत है, हाँ, ना रही बांस, ना बजी बांसुरी, जान दिया बहुत जरूरी होइ गए। का बियाह हुआ तो होई नहीं, रड़ुए मर जाए परी, तो ऐसे बढ़िया जोन है कि हम आजे आपन जान दे दी। अरे कलुआ, ये कलुआ, ते वहाँ का करत है रे? हाँ, तोरी अम्मा कहाँ बाटे? कुछ काम रहा है? ये बड़की अम्मा, अब हमसे ना कुछ पूछो, हाँ, आगे से कल्लू नाई रही है पूछे करती, हाँ, हम जाए वही कूदे, कूद के जान दिए, हाँ, हमार तो समस्या नाई सॉल्व कर, तोहरो के यहाँ गए रहन, हाँ, हमरे बियाहे गौने के क्यों तनिको भर केहू के जोन है चिंता नाई बाटे, तो हम का करब रही के अकेले, हाँ, हम रड़ुआ रहे थे दुनिया में रड़ुआ के चढ़ाई, ऐसे बढ़िया हम अपन जान दे दी, हाँ, और हमसे ना पूछो कहाँ गए हमरे अम्मा और कहाँ गए हमरे बप्पा। अरे ये कलुआ, कलुआ रे, ते का करत है रे? ते का करत है नतिया गाड़ा, आय? अबहिन तोर बियाह के उमर होई गई, अबहिन ते मने बताओ लैट्रिन कई के धोई न पइबे, आय? यही उमर में ते बियाह करबे, तोर बियाह के उमर बा, नीचे उतर के आओ नीचे। अरे ये कलुआ के अम्मा, कलुआ के अम्मा हो, देखो कलुआ का कहत है, कलुआ छता पर से कूद के जान देत है, निकरो ये कल्लू के अम्मा, कल्लू के अम्मा हो। अरे का होइगा जिज्जी, काहे चिल्लाते हुआ, का होइगा? अरे कल्लू के अम्मा ऊपरा ताका ऊपरा। अरे ऊपरा कुल्ला कल्लुआ के बियाहे के धुन सवार होइगा है। कहा त हमार बियाह नहीं होई तो कूद के हम वहाँ गए, बड़की अम्मा आपन अलग ना, और बड़के दादा नाटक शुरू किए रही ना, वही झगड़ा कल्ला कुल करत रहीन। और ओकरे बाद काका के यहाँ गए, वह दादी हमें कर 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 कह दी ना, का हम उल्टा सीधा कहिन। और ओकरे बाद जो है रिंकिया गए, रिंकिया तो सबके टार दी, तू तो हमें बेइज्जत कह दी सा। अरे हमें काव काव नाई गारी दीस, काव काव नाई कीस। हाँ, और जहाँ जाइत बा गाँव घरी वाले सब रड़ुआ रड़ुआ कह के चिढ़ावत बाटे। हाँ, बताओ हमार दुख दर्द केउ हमार देख पावत बाटे, हाँ, केउ हमार चिंता किए बाटे, तो हम ऐसे बढ़िया आपन जान दे देत है। अब अम्मा ना हमें रोको, हाँ, हमार अंतिम विदाई तोरे लोग, हाँ, तोरे लोग अंतिम विदाई हमार देख लियो, हाँ, तोरे लोग के तनिको चिंता नाई बाटे ना। अब देखो, हाँ, कि कल्लू का करत हिन, हाँ, कल्लू को मरे से नाई तनिको भर डराती, हाँ, वो एक, दो, हम, हाँ, जोन जानो 10 तक गिनती गिनब, ओकरे बाद हम आपन यहीं पे की कूद जाबे। ते गिन ले गिनती, ते गिन ले, तोर बियाह कराई थी, हाँ। अरे नतिया गाड़ा, गए देखे तब वो आँखी पट्टी नाई खुला, हाँ? कि 2 दिन का जिंदगी है, ओकरे बाद फिर चाँदनी रात है, चाँदनी रात 2 दिन का फिर अंधेरी रात है। बड़की अम्मा किहाँ गए, वहूँ झगड़ा हुआ रहा बड़की अम्मा तोरे बड़के पापा से। उनके दखिनहा काकी किहाँ गए, वहूँ हुआ रहा। अरे कुछ सीख ले, सीख ले, जब तक जिंदगी बा आजाद से जी ले, और नाई तो यही कच्चा दम्मा होई तब पता चली। दहिजरू पुत नहीं तो शादी करी है। अरे ये कलुआ के पापा, कलुआ के पापा वो निकरो, कलुआ के देखो का आवत है, मरे जात है, जान देवे जात है। अरे कलुआ, ये कलुआ, ते का करे जात है? अरे बाप का नाम डुबाई दिहे सारे मेहरा का नहीं कहाँ का यहाँ। बताओ, बाप का नाम मिट्टी मिल जाई, का सब कही कि कलुआ उन्हीं के बेटवा रहा है, बियाहे खातिन कूद के मर गई। अरे ससुर तहार बियाह हो, समय हो जो, बरदेखू अइहैं तब तो बियाह होई, कौनो बिटिया के बियाह हो जाई कई, अब बियाह तय कैली, हाँ? अरे कल्लू बेटा, तू काव करत हौ, काव गजब करत हौ? बताओ, अपने बड़के पापा के तू लवंडा हौ, तू कूद के जात हौ जान दे, आय? बताओ ले, बताओ। अरे भैया, बियाहे खातिर ना तरसो, हमरे सब बियाह किए ही, बियाहे फल जानित है, हाँ। सही कल्लू, अरे कल्लू उतर जाओ बच्चा, उतर जाओ। हाँ, बियाहे के बाद जिंदगी का हो जाई, नरक में हो जाई जिंदगी। अबहीं न कम से कम जिंदगी जी खाई लो बेटा, जी खाई लो, उतर जाओ, ऐसे गलती ना करे जाओ, उतर जाओ। अरे जा ये कल्लू, हम तो नाई जानत रहन इतना मेहर मऊगा हो तू, हैं? बियाहे खातिर आपन जान देवे जाबो कूद के। अरे भला भाई, कौन बेटा है ना तू हो? उतरो, उतरो। हाँ, अपने काकी की बात मानो, उतरो। अरे ये कलुआ, उतरिया, उतरिया, नाई तो अगर हम आई जाब छत तो बहुत मार मारब। हमारी इज्जतिया ते मिट्टी मिलावत है, बहुत ही मार मारब, नाई तो उतरी जा, उतरी जा। ये बड़के दादा, बड़के दादा, दुनिया भर के परपंच ना करो, हाँ। अब आहो परपंच करे हैं। अरे हम तोहरो के यहाँ गए रहन, हाँ, तू आपन अलग परपंच चालू कर दियो जानबूझ के कि कलुआ कुछ कह ना पावे हमसे, बियाह चर्चा ना कर पावे, हाँ। काका के यहाँ गए, वनहु परपंच करे लागे दुनिया भर के, झूठ फूट जो है नौटंकी करे लागे, हम नहीं समझत हन का, हाँ? हमरे समझदारी में कोनो कमी बाटे का हमरे, हाँ? तोहरे लोग नहीं समझत हो ना कि लड़का है, हाँ? तोहरे लोग जानत हो कि लड़का है, लेकिन बाहरवा वाले जा सब अच्छे अच्छे सलाम ठोकतिन कल्लू का, कल्लू का अच्छे अच्छे सलाम ठोकतिन। जे कल्लू से पंगा लेता तेका कल्लू तुरंत नंगा कह देथिन, बुझो कि नहीं? हाँ? आ हो गया दुनिया भर के परपंच हमरे सामने करत हो। जब तक हमार बियाह तोहरे लोग नहीं तय कराई देबो, तब तक हम यहाँ से नहीं उतरब। हाँ, और अगर हमार बियाह नहीं तय कराइबो, तो हम आपन ही 10 तक गिनती गिनब, और ओकरे बाद कूद के जान दे देब, तोहरे लोग के जेलियो हुई। हाँ, जिंदगी भर तोहरे लोग जेल में सड़बो। हाँ, और हम लेटर दे आहन पुलिस थाना में कि अगर हमरे जान मान के कोनो दिक्कत भय, तो ओकर जिम्मेदार बड़के दादा और जोन है काका हुई है। और हमार दादा जोन है ना, दादा, तू नहीं बच पाइबा। हाँ, तोरे नौवा लेटर में लिखे हैं, एप्लीकेशन में लिख के आए तनवा पे। का बूझ ले बाटो, तू बचबो? हाँ, तनिको भर ना है कि लड़का 18 साल के हो गया, बालिग हो गया है, वकरे बारे में चिंता कई जाए, हाँ? वहू के जोन है कुछ मन कहत होई, हाँ? बताओ, अकेले हमार तनिको भर कटत नहीं बाटे, हाँ? जेकर देखो तेका जोन है आपन मेहरारू ले लेम, हाँ? गाड़ी घोड़ा से घुमाए रहत है, हाँ? पार्टी सार्टी में जाला आपन मेहरारू लेके, और हम जोन है कुकुरिया से अकेले पहुंची तक कुल जगह जहाँ जाई थे, हाँ? सब हमें रड़ुआ रड़ुआ कह के गाँव भर चिढ़ावत है, और तोहरे लोग तनिको भर चिंता नहीं किए हो कि कलुआ के घर बस जाए, कलुआ अपन जिंदगी जिए, प्यार मोहब्बत से जोन है रह पावे। लेकिन तोहरे लोग हमरे बारे में तनिको भर चिंता नहीं किए बाटे हो। अब तोहरे लोग हमार बियाह जब तक तय नहीं करा लेबो, तब तक छुट्टी नहीं पाइबो, और हम जान दिए जाइबो, 10 तक गिनती गिनब, और अगर हम मर गए, कुछ होई गए, तो तोहरे लोग बांध के जाबो जेल में, का जान लियो, नोट कर लियो। हम तोहरे लोग के जोन है सुख से रहे नहीं देब। हाँ, मरे के बादो तोहरे लोग सुख से नहीं रह पाइबो। हाँ, अब आपन सोच विचार लियो कि तोहरे लोग के का करे के, जेल जाबो, चक्की पिसबो, हाँ, कि कल्लू के बियाह करेबो। हाँ, ये का तोहरे लोग सोच लियो, समझ लियो। ऐसन है कलुआ, जब ऐसन बात है, ते कूद जाओ, ते कूद जाओ, तोर बियाह नहीं हो, ते कूद जाओ। हाँ ससुर, तो कूद के हमरे लोग के फंसाई दे तू। हाँ, फंसाई दो कूद के, तू कूदो। अरे, यस ना कहो भैया, बेटहनवा कूद जाई, कुछ होई जाई तो कहाँ कल्लू यस लड़का हीरा पाई में आए। यस ना कहो भैया, यस ना कहो। अरे भौजी, इन्हें कूदे दियो, मारे दियो, इन्हें कूदे दियो, हाँ, कूदे दियो, इन्हें कूदे, कूद, कूद रे कलुआ, कूद। से एक दाईं सोच लियो, इन्ना सोचो अम्मा कि तोहार नौवा नाई बाटे एप्लीकेशन में, तोहरो नौवा डारे हैं, हम इतना चूतिया नाई है ना, तुहू जाबू दादा सथवा सथवा, और बड़की अम्मो जइहैं, ककियो जइहैं, हाँ, केहू के नाव नाई छोड़े, यहाँ तक हम रिंकियो के नौवा लिखवाई दिए हैं ना, क्यों नाई छुटबो? हाँ, सोच विचार लो, हम गिनित है, एक, दो, तीन, चार, पाँच। हाँ, चल, छे हम गिनत ही। चल ते कूद, कूद दोखिया कूद, ते तोका हम देख ली, कूद। आखिरी बार सोच लो अम्मा, हाँ, आखिरी बार सोच लो। 6, 7, 8, 9, 10। हेलो देखो, जाई बे कूदे, हाँ। हे प्रभु, हम आइत है, हम तोहरे दुनिया में आइत है। हाँ, तू हमार नाई हित भयो, हाँ। 10 रुपया के प्रसाद कह रहन चढ़ावे के मर्दवा स्वामी, घूस पानी कुल कह रहन, लेकिन तू हमार नाई सुनो, हाँ। कल्लू क्यों नाई सुनत बा? तो हम आइत बा तोहरे दुनिया में, हाँ। आइत बा, तोहार हमार हिसाब हुई हुई, हाँ। जौन 10 रुपया कह रहन ना प्रसाद चढ़ावे के, ओकर हिसाब हम आइत है, आइत है तुहे हम तो, जौन है तोहरे साथे आई के हम ओकर हिसाब किताब करित है। मर गए, मर गए। अरे दादा, अरे बाप, गोड़वा तो हमार लागत उठते नाई बा। मर गए। हे प्रभु, हम आई गए, आई गए, आपन हिसाब किताब करे। ई दुनिया हमरे काम के नाई बा। आई गए, आई गए। दादा, ये कुछ बियाह करबे ते, बियाह ले लात, ले लात। तो बियाह करबे, आई तो का, अब तोर हाथ गोड़ हम तोड़ब, हम तोड़ब, हाँ। चलो कलुआ बाबू का प्लास्टर करावे अब, हाँ, अब हाथ गोड़ तोड़ के अब रहे, बियाह करे वही बिस्तर पे, हाँ। अरे कल्लू के अम्मा, बहुत निर्दयी हो तू। एक तो छते पर से लवंडा कूद गए, उल्टा मारत हो, ऐसा ना करो, ऐसा ना करो कल्लू के अम्मा। और का करी जीजी, एकर बियाह यही बचपन में करवाई दी। एका तो संभाली नहीं पावत, एकरे मेहरारू के संभारी। अब इन कई साल के हुए, अब इन दहिजरू पुत कमाए जनती ना, हक्के का धोइया ना। और चले हम इनका बियाह करावे, या इनका बियाह कराई दी। अब का होई कल्लू भाईवा, एक तो तहार बियाहवो नाई भई, दूसरे हथवो गोड़ टूटी गई, अब तो और बियाह तहार नाई होई, बताओ ले। बहुत बढ़िया भाई, बहुत है, मरमरी छाए रहा। ससुरी नाई जानत रही, हाँ, कि ये, मने इतना नीचे से गिरब तो मरब नाई, हथवे गोड़ टूटी। हाँ, एक नाते हम कहेन गिरे ठीक है, हाथ गोड़ टूटे, अब पता चली अब। हाँ, चल बिस्तर पे लेट, लेट के चल अब बिस्तर पे लैट्रिन बाथरूम कर, अब तोर बियाह कुल निकल गई। हाँ। अरे भाई बहिन, देखो का होई गए हमरे साथे। हाँ, हमार दुर्दशा होई गए। हाँ, हमार दुर्दशा होई गए। ना हमार बियाह बे, ना गौना बे। हमार गोड़ टूट गए, हमार देह टूट गए, एको हड्डी नाई बचा जौन टूटा नाई होई। अब सह नाई पाई थे, परनो हमार नाई निकरा। अरे दादा, अरे दादा, अरे बाबू, बहुत पीड़ा है, बहुत पीड़ा है। जा या भगवान, तू हमरे साथे का कियो? हाँ, हमार परनो नाई तोहरो। हाँ, हमारे कौन ऐसा गलती होई के भगवान? हाँ, ना हमार तो बियाह होए दे तो, ना प्राण निकरे दे तो। अरे भाई बहन, का करी अब? बहुत दर्द है। अरे अम्मा, हड्डियाँ टूट गए लागत बा, उठाई लाई नाई पाइत बा, देहिया टूट गए। अरे, अरे बड़ी पीड़ा बा। अरे बड़की अम्मा बचाओ, बचाओ दादा, बचाओ बड़के दादा। पता नहीं कौन लागत है जरा, बहुत बड़ा घबराहट बाटे, अरे दादा। चलो हो झिनकुआ के बाबू, चलो कल्लुआ के खटिया सोआओ, चलो, चलो, चलो। एक तो बेचारा के चोट लग गई, एक तो एकर माई निर्दयी होई गई और मारी है। चलो सोआओ खटिया। यही के नाते कल्लू बेटा, यही नाते कही गए बाटे, बुरा काम का बुरा नतीजा। यहाँ बताओ, उम्र समय होई जात तब बियाह करते हो, और ऐसन बियाह है कि जी अरे महतारी बाप खुदे सोचिए कि हमार बेटवा बिटिया बड़ा होई गई, हम बियाह शादी समय से कई दे। यहाँ महतारी बाप के फर्ज हो, लेकिन तू का के, हाँ बताओ, बियाह हो नहीं भाई, हथवा गोड़ टूट गया है। यही नाते जानवर ना दे चाहिए। बताओ, जनवो नहीं गए, हथवा गोड़ टूट गया, बिस्तर पे वही लैट्रिन बाथरूम में कौनो तरीका हो? यही नाते बेटा बैठा हुआ तो सोच समझ गए हो तो राय लाई गए हुआ तो यहाँ। जाओ कल्लू भाईवा, नाम डुबाई दियो बड़के दादा कई, हाँ? सब कहा था बड़के दादा के चेला हो, बताओ ले, यह तुम्हें करम करे के रहा है, बताओ, यही नाते कुल करम नाई करे के चाही। देखियो भाई बहिन, भैया दीदी लोगन, अगर केहू के बेटवा बिटिया ई तरह के धमकी दई के बियाह करे, तो कह दियो कि कई लियो, जान दे दो, लेकिन बियाह नहीं करब। हाँ, अब आज इनका बियाहे का भूत उतर गया, फिर बियाहे का भूत नहीं आई। हाँ, तो भाई बहिन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो, तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। हमारे चैनल का नाम सोशल क्लब है, तो भाई बहिन सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। मानत है भाई बहिन, बहिनी दीदी लोगन है, कल्लू के साथे गलती होई गए हैं, बच्चा रहा समझावे के रहा है, लेकिन बच्चन के हर जिद नाई पूरी करे के चाही। हर जिद पूरी करे के वजह हो, बचपन से इनके कुल जिद पूर हो चला गए हैं, हमरहू लोग पूर किए, इनहू लोग, वही के नतीजा हो। बताओ, आज हाथ गोड़ टूट गए, के काम में आई? यही नाते लड़कन के जिद कुल पूरी नाई करे के चाही। हाँ, अगर लड़के गलत राही जाए तो बैठ के समझावे के चाही। हाँ, तो भाई बहिन, वीडियो जस लगा होई कमेंट करके बताओ और शेयर जरूर किहो, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलाओ। भाई बहिन, आप लोग के सपोर्ट के हमें जरूरत है, आप लोग सपोर्ट नहीं करिए तो हम आगे नहीं बढ़ब। तो भाई बहिन, हमें सपोर्ट करें और हमारा चैनल आगे से आगे बढ़ावें। भाई बहिन, हमारे वीडियो देखे के लिए धन्यवाद।